अरे दादा रे दादा, अरे, आई राम रे। अरे सुनबे यार। सुनौबे। हम यही सोचत रहे है कि मान ला डॉक्टर के अगर फिल्म बनौतेन। उनका डॉक्टरी छोड़ के फिल्में बनावे का है अब? ऑपरेशन ऑपरेशन करता ना, ठीक है। मान ला यार, हम जैसे विदेश जाए चाही। हाँ तो भैया जा यार भाई, हम तोहका रोकत ना है, जा चाहे जैसे जा। अरे तो का का लागे यार, हमका ई पता ही नाहीं बा। नहीं, हमरे आगे पुरखा का है ना, जो हमका पता होए कि का का लागत है। यार। कहो, ए पेटू, हियाँ आवा राजू। जहाँ देखा अकेले भागत रहत है। ताए पता निशा ना चलती है। अरे पेटू है हम, हैं? अरे यार, सुने में आवत जहाँ जात है तू पेटन पे रहत है, ठीक है, तोहका सब पेटू पेटू कहत है ना। हमहिन कई दिन तो का मारता है। सब कहीं तू कर दे। अरे भैया, भैया, वैसे यार, तार पेटवा निकल गया है घूम घूम खाए खाए ना। हमसे ज्यादा तोहार निकला बा। अरे हमार जनात ना है। तब तोहार के था खोपड़ी खराब गया है यार। का बताई यार, काल करे की नेवता। का बा, पनीर में नून तेज हो गिरान का? ठिकान ना होए तो है। पूरी बात के सुन बे। का बा, बतावा। हुआँ एक लौंडा रहन, बड़ा उजड्डी नान के देला। हाँ, उजड्डी रहन है। ता पैसे चला लीत का? नहीं यार। तो? वो हमका ढंग से खाना ना खा दिस। ओहो, खाना ना खा दिस, पेटू। मतलब? और तो और, एक लौंडा मूड खराब कर दिस। हाँ, खाना पानी अड़ा देवे, ना खाए पाए होबे भाई। खाना पानी नहीं यार। तो? सोफा पोल रहन था, मौसी के सोफा, बैठे भी ना हो, तोल रहे भी ना है। इतने में तू एक टट्ठा मारिस। तोहका मार दिस यार। हाँ यार, ओकरे बाद कहता जा, ये बात हमरे मम्मी से कह के आवा कि चप्पल गोड़े में पहने बिना होत, मारे बिना ना हो। अच्छा, हाँ, तू गदेला से मार खा के आई तो बड़ी शर्म के बात या यार। पूरे गांव बताऊ भाई, ये का हम अब। पूरे गांव बताबू, तो हाय, जौन ओन्ने पी के उल्टी रहू गड़हिया में। ए, गड़हिया में हम कब उल्टा रहबे, तोहका के बता दी? परसों उल्टा रहे ना। अरे उल्टा ना रहबे, उ चप्पल जौन आटे पानी लाग रहा, सरक गए, चला गए गड़हिया में। सरक ना गया, वही में रतिया पे पड़ा रहा, वहीं ऐसे। हमका बताइस वो सुखैया। इनका ससुरा उख हम रोके रहे, जौन के उस बताया जिन। यार जानता है, इनका आदत बहुत खराब गया है। अपनो इतनी इतनी पियत रहन, हमका इतनी इतनी पियावत रहन। अब जानता है यार। आदत उनके ना खराब गया, तोहार खराब गया। हाँ, खान अपने तनी हम अपने हाथे बनवे लागत जौन बदवा में। अब यार ज्यादा हो गया यार, चढ़ गया। हम कहे जौन कहाँ घरे जाई, ही गड़हिया में लावल गए। अब भुलाए गिरे, ओमा पानी है। हाँ, वो कहा तो हापन कम करत है, तब आई निकली आवत गए छोड़े। आप देखा हमारा तुरहा जा, जा। हमारा सही है। सही है। कैसे यहाँ बैठा है, का करता है? को ना बैठा नहीं ना यार, वहीं जाते ही बाराती। अब जानते हैं आज बारात गया है हमारे, बढ़िया से खा पिया। हम लिया चला। ए, तोहका ना लिया जब भाई, तू जात है यार, लोकइया के बारात में लिया गिरे तोहका, मारा नागिन डांस कई के जौन आटे कपड़े फाड़ ले रहा, हुआँ हमारा कपड़ा पहन ले हा। ना लिया जाबे हमका ना, तो जान ले हा, भोगब्या। हाँ, कौनो बात ना, हम भोग लेब, कम से कम सुकून से खाब, टाइम से घरे तो लौट जाऊ। ठीक है, लौट गया तो हमसे मिला, हमारा शराब है, तू ना भोगे तो बताया। हाँ, हाँ, जा, जा। हजम ना होए तो दे। अरे जा, तोसी तगड़ी हमार ऊ है पाचन क्रिया, तब पचाए लेब हम। ए भैया, ए, डब्बा दे, डब्बा दे, पहले हम देखे, डब्बा दे, तू बताई। देखे से ना मतलब, पाए से मतलब हो, समझे कि ना है? अरे यार भैया, समझा करा यार, इमरजेंसी है बहुत तेज यार भैया, पेट खराब है यार, जान लिया। अरे यार, डब्बा देबे, बताई यार। हम ओकर ना जाई, समझे कि नहीं? अरे दादा रे दादा। हम तो देखे तो वहाँ से देखे था कहीं। अरे देखे ना यार भैया, जब हमका आवे के रहन तबे तू आया है। हम ना जानी, समझे, हम देब, दे ना पाओ। अरे हम दे ना पाओ। भाई दे यार भैया, जो ना हम आउट जाए क्या, समझे? अरे तोसी ज्यादा हमार पेट एकदम पानी हो गया है यार। पानी हो गया, पानी, पानी में फिर एक पन्नी लेता है, वही काम चला लेना। अरे यार भैया, समझा करा भैया, कि तीसरी लुंगी निवासे ही भैया खराब हो गई हम भाई। कह दिन हम मार और दे वहीं, ये हो गया फिर तो आए। अरे दे दे भैया यार, समझा करा कि मजबूरी, आज तू हमार समझ ले, कब हम तोहार समझ लेबे यार। ना, हम ना। हट। जा, आज का नेवता कैली नहीं, पनीर गरम कैली। आई दादा रे दादा। अरे दादा रे दादा। ओए, आई राम रे। ए भाई, जो ना गरीबी में आटो गील होइ गया, हियाँ हमार पेटो ढील होइ गया। आई, अब फिर जाई हम पानी भरे। कौनो लौंडो ना देखात है कि मंगाई ले पानी न। जाते बे ढेल्ला से काम चलाइ लेब। अरे दादा, हालत खराब होइ गया है। आई, अब चले के हिम्मत नाहीं ना। साला पनीरी मसाला ज्यादा कइ दे रहन। का बाबा, आय आय करता है? अरे यार, कुछ ना, जात रहे, अटक के गिर परे, खेत में पानी लगाए ही ना। तो काँखत काहे है, खेत में पानी लगाया तो? अरे राजू, घाम इतना तेज है, बतावत है। अब तोहन के दुपहरिया में काम करे खोज कइ लेबे। कहता कुछ गंधातो है यार। अरे नाही राजू, गंधात उंधात कुछ नाही ना हमका तो। कुछ है जरूर भाई। अरे तो गंधात हो, ई जनता है सेवारी में है, बगिया में और का हिया भाई तोहका महके सेंट मारा है। आई, आई राम रे। का भाई, पिछवाड़ा में कुछ होई का? अरे नाही यार, करिया मुचुक गए जोर आटे पाइप बटोरत बटोरत ना। जाए के दवाई सवाई लेबे कि यहाँ बैठ के झूठ बोलता है बच्चा, पाइप ना बटोरत रहा तू। अरे राजू, जा देख ले, हमरे खेते में पाइप बिछी है कि ना। हाथे में का चेहटा पानी लागा है? अरे तो चेहटा पानी का हुआ, जो ना हिला रहे हम। आई। हमका लागत है बच्चा, जौन काल हमका नेवता ना ले गए, वह भोगत है। भोगत नहीं, सब है बतावता। आई, साले नहीं के तोहरे मुँह का आशीर्वाद लाग गा साले। आई। वह बात क्या ना? अरे पेट छूट गया है सारे। ओहो, वह हम कहे का गंधात है यार, दांत। तै कहाँ पहुँच गए बे हियाँ? लुंगी खराब हो गया का था? अरे लुंगिया सही बा साले, तोसे एक बात बता दे, चला पूरे गाँव फैलाई दे। तब हमको लगा, आई, आई करता है भैया, आई, आई, ऐसे। अरे चला जा, दिमाग ना खराब कर, नहीं जानता भाई, चप्पल से मारब तो कहाँ। भाई, पूरे गाँव में बताइ दे कि प्रेमो की लुंगी खराब। अरे तू चला जा यहाँ से। आई। थोड़ा खाए हो तू का, आई। कर दिया। ऐसा करबे? हाँ, पानी ला दी, पानी ला दी ना। हाँ, पानी लेके आओ, चलता ही हम आए। पानी ना भाई, तो सब ला दे। साले नहीं के आज सुन लिया, कब कोनो कहत कैले हम आए। जाते ही भेज देब तोके ना गौनम से, दो तीन लोटा भेज देब, दो तीन बाल्टी तोके पानी लग जाए दिए, ये अपन बैठे रहे, धोत रहे। अरे साले नहाए के ना, ना दो तीन बाल्टी पानी हम खुदे ले ले। आई, आई। और मिल लिया क्या? आई। आई। का हो? हाँ भैया। का हाल है? अरे ठीक है, सब बढ़िया है। कैसे यार, दुपहरिया में डब्बा भरता है? अरे यार, का करी, जनते हो, अब गर्मी है, सवेरे कल गए बराते, सोए के उठा ना रहे, वहीं हमके उठा ही जाई। अच्छा। आइया। ई बतावा। का हो? यार, एक ही हम बात सोचत ही, आज जब से यहाँ बैठा है, तब सोचत। लौट के आई तो बतावा ना, सोच ले आता हो। अरे रुक बे यार, सुन ले ना, दोबारा पता नहीं रही कि ना रही यार, लौटे के बाद यार। अरे कहाँ जाता है भैया तू? आजकल जिंदगी कौनो भरोसा यार, यहीं बैठा, यहीं बैठे न बैठे निपट जाई तो। अरे नहीं, हम निपटे आई ना तब तक। अरे यार थम बे, जानता है? हाँ। का सोचत रहे है? का हो? यार। अरे बतावा यार भैया जल्दी। हाँ, याद आ गया, अरे यार। हाँ। अरे बैठा 2 मिनट राजू। अरे नहीं ना, हम खड़े ठीक है, अगर बैठ जाए ना गड़बड़ाई है। हम यार ये सोचत रहे हैं। अरे सोच भावत बता दे भाई, जाई हम आगे। अरे यार हलबुलान काहे है इतना यार? अरे यार अब तू ना जानबे भाई। जैसे मान ल्या। हाँ, हाँ, मान ली नहीं सब कुछ, बताओ, अब आगे, आगे। अरे सुनबे यार। सुनौबे। हम यही सोचत रहे हैं हाँ। कि मान ला डॉक्टर के अगर फिल्म बनौतेन। उनका डॉक्टरी छोड़ के फिल्में बनावे का है अब? ऑपरेशन करता ना, ठीक है। अरे नहीं यार, तो नाम ओकर, मतलब फिल्म का नाम का रखतेन? जैसे देखा, हाँ। कभी खांसी कभी जुकाम। हाँ, हाँ, भैया, और बताओ, जल्दी बताओ भाई। अरे रुकते हैं यार, ब्लड तुम्हें दे चुके सनम। हाँ, हाँ, और? हैं? और? ओकरे बाद है खा ली दवाई मैंने। अच्छा है। हैं? भाई। और तो और यार, हाँ। एक चीज और ना समझ में आवत। अरे यार भैया, पूछा जल्दी जाई, हम जनते यार लुंगी के भार बहुत ऊ होत है। अरे यार हलबुलान का है यार? अरे हलबुलान ना भाई, ना तो तब तो ही बह गए सब भाई। हम यही सोचत रहे हैं। हाँ। मान ला यार, हम जैसे विदेश जाए चाही। हाँ तो भैया जा यार भाई, हम तोहका रोकत ना है, जा चाहे जैसे जा। अरे तो का का लागे यार, हमका ई पता ही ना है बा। नहीं, हमरे आजा पुरखा का है ना, जो हमका पता होए कि का का लागत है। अरे यार, तू पढ़े लिखे है यार, पता होए बता दे यार। अरे भैया, हम पढ़े लिखे ही, सब सही है, पर हमका जाए दा भाई, ज्यादा इमरजेंसी है ना। अच्छा, जा लौट के और पूछब। हाँ, हाँ, ठीक है। अब न जाब कबो जौन आते पूरी खाए। आई, साला बतावा ले, ई टुल्लू मोटर होइ गया है। बटन दबौते मान उठाए लेता है। आई, आज के बाद भैया कान पकड़त, न जाब नेवते। हमका लागत साले कोनो खाना म जमाल घोटा मिलाए खवाए देहे हैं। आई। तो भैया रे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लाग? अगर वीडियो अच्छा लाग हो भैया, वीडियो को लाइक करिए, शेयर करिए और कमेंट में जरूर कुछ बताइए जौन कुछ भी गलती भय होए, ताकि हम सब ओपर सुधार कर सकी। और भैया कोनो टॉपिको बता देवा करे कमेंट में, ताकि हम सब वीडियो बना सकी। काहे भैया टॉपिक ना मिलती है यार। हाँ, इनका आसानी हो। अच्छा, तोका कुछ गंधात है का? हाँ यार। वो बहुत गंधात है का? अरे यार, वही है यार, अरे, धोती हमारा एकदम सही है यार, तू सब भाग गया, बता बता।